का रे कलुआ, यह कहाँ ते चला आए? घर से निकरे लागो तैसे तू तड़ते रहत हो। के बतावा तोका कि हम न दिया पाए ही? तू तो रिसियाई गयो बड़के बप्पा। बड़की अम्मा तुहैं हेरत रही तो हम कहेन जाई देखी कहाँ है बड़के बप्पा। का हेरा करत ही मोटकी हम्मै, जब हम मछरी मारे आही? जा बड़की अम्मा से अपने कह दे कि मछरी मारत हैं, अब्बै अइहैं। नाहीं बड़के बप्पा, हमहू संगरिया चलब। मछरिया मार लियो तब संगरिया चला जाए। अब जा सारे, अब्बै हम मछरिया मार के लाइत है, भुकुआए रहत है सार। जा, जा, जल्दी बताओ, नहीं मोटकियो पगलाइ जाई। जाई तो बड़के बप्पा। रुक, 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 मोटकी से बताई दे, तनिका मसाला वसाला पीसे रही। बताई देहो कि बड़के बप्पा अब्बै आवत है मछरी लइके। ठीक है बड़के बप्पा, जाई तो बताई देब। जा, जा। चलो, मछरी हाथे लाग गई, चली अब घरे। अरे बड़कनू, ई तो बड़ा मछरी मारे हो। सुबेरवे आएन है, इहे इतना मछरी पाएन है, का बहुत ज्यादा मछरी मार लिहन दादा। का हो ललका, यहरिया कहाँ घूमे चली आयु? अरे बड़कनू, ई जौन बियवा डारे हन नदिया किनारा, उहे आ रहेन देखै कि पानी वानी चलावे के परी कि नाहीं। तो देखेन तुहैं नदिया पे, तो कहेन चली देखी बड़कनू का करत है नदिया। तो बड़कनू, मारबे हो मछरिया कि अभी और मरबो? पछलहरवे आएन है, 12 बज गए, इहे इतना मछरी मिली है। अब हमरे बस के नाई बात है बाबू, चलित बाय घरे। थोरे हमहू कत्ती मार लेते बड़कनू। यही में से थोर बहुत ले लिहो ललका, अब घामे में बस के बात नाई है कि मछरी मारम। चलो चला जाए घरे, उठाई लो मछरिया ललका। नाई बड़कनू, हम नाई धरब मुड़वा पे, नाई बड़की जिज्जी देखिहैं तो कहिहैं इहो गई रही संगरिया मछरी मारे। आ धरो ललका, काव कहिहैं, धरो। चलो बड़कनू, चला जाए। बड़के बप्पा, मछरिया का किया? ई का ललकी लइके खड़ी बाय, बला अपने बड़की अम्मा का। ठीक है, बड़की अम्मा के बुलाइत है। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो। काव रे करेठवा, काव तै चिल्लात है हरदम? कौन आफत पड़ गया? आइत है। हाय रे मोरी मैया, हाय रे बाप, एतना अंधियार। ई करेठवा कहत रहा कि बनवारी मछरी मारे गए हैं, ई ललका मछरिया लेके आई। का हो ललका, तू पहुँच गई रही नदिया का? हाँ जिज्जी, उहे बियवा जौन छोड़े हन नदिया किनारवा, गए रहन देखै। तो बड़कनू का देखेन पुल्हा पे तो हमहू चली गएन। अरे चली काहे नाहीं जाबू, देख लेबू तो मन नाहीं मानी कि आपन काम कई के चली आई, चली जाबो, वहाँ तक पहुँच जाबो। अरे नाहीं बड़की जिज्जी, ऐसन कौनो बात नाहीं है। और तू का करत हो यहाँ खड़ा होइके? तोहार खबर लेइत है अब हम। कवन खबर मोटका? हमार कौन खबर तू लेबू? अरे तू सूत उठी के मछरी मारे गए रहे हो, इतना तोहार जबान लल्लान रहत है। सत्यार बैठा रहन, सोचन चली मछरिया मार लाई, तो कवन बुराई है यमहा? लाए हो जैसे वैसे छौक भूज लिहो, हमसे उम्मीद राखियो ना कि मोटका छौकिहैं भुजिहैं। अरे झगड़ा बाद मा किहू, ललका के मुड़वा पर से कम से कम मछरिया तो उतरुवाई दियो। हम मछरी उतरुवाए, ना खाई ना पी। रोज लाए लाए मछरी घर मा गन्हुआए रहत है, किस्टान भय रहो, खाओ चाहे ना खाओ। लाओ हमहीं उतरुवाई दी मछरिया, नाहीं छुए क है अगर तुहें तौ। अरे नाही बड़कनू, हम अपने उतार के धई दियब। अरे मोटका, मसलवा पीसे ही? ओका करेठवा सारे से कहेन ना, बताई देहो मोटका से कि मसलवा पीसे रहिहैं। अरे हम मसलवा पीस के धरब, सुनन जैसे हमरे आग लाग गए। बड़की अम्मा पीस देते तो ठीक रहा, खाए के मन कहत रहा हमरो मछरिया। जाओ पीसो करेठऊ, बहुत नीक लागत है मछरी, आने करा धरा। आज तो नहिए पीसब मसाला। जब 1 किलो मछरी रही, तब आधा किलो मसलवे रगरो, हाथ कटि जात है मसाला पीसत पीसत। रोज चटकोरे चाही, मछरी चाही, कहियो गोस चाही, ये तो खात चाही, दाल सब्जी नाहीं नीक लागत है। हम ना खाई ना पी, इम करत करत मर जाइत है। सुनो हो ललका, जाती तू अपने ही घरा से मसलवा पीस के लाके दे देती दादा। जाए, जाए, पीस के लावे अपने घरा से, अब बनहु की इज्जत याद बनाए देत हम। नाहीं बड़की जिज्जी, हम का करे जाब मसाला पीसे अपने घरा। तब का हुई बड़के बप्पा? का बताई ससुर, हम तो अपने परेशान हई। सुबेरे से अहजुन तक मरेन, लेकिन लागत है खाए के नसीब नाई होई। का रे ललकी, तोरो मन नाई मानत है मछरी खाती कि नदी नारा पहुँच जात ही? नाही जिज्जी, ऐसे मने कह दीस आज खाए पिए। मोटका, दे देती मसलवा पीस के तो बहुत अच्छा रहत। आज दे दो, जिंदगी में लाइब नाई घरे दुआरे मछरी वछरी। ऐसे तू रोज कहत हो, अब नाई लाइब मछरी, तिसरिया लाग पहुँचा रहत हो। बनाए खाई लेबो, छिछिया के चला जाबो, लीपी सैती चिक्कन करी हम। आज ना तू लीपी सैतियो, आज ललका सैत माज देहैं। ठीक है, तोहरे सैतियो माजो, हम किनारे ना आई, मसाला पीस के खाली दे दीत है। अरे हमार बड़की अम्मा तो कितना अच्छा आयु, अब तो मछरी खा के मिल जाई आज। ढेर उधिरा ना सारे, नहीं मोटकी के मन बदलत देर नाई लागत। जाओ जाओ, मोटका मसाला तो जल्दी से पीस के बताओ हम्मे, तस यहर हम व्यवस्था करत हई। ठीक है। ललका, मछरी तुहें आज यहीं खाए क है, तो अपने हिसाब से एका फिट करो, मसाला लइके मोटका आवत हैं। ठीक है बड़कनू, तब तक हम धोई धाई थे।